चल। ए सोना। हाँ, ले लेबे। हाँ। अरे मर्दे, सुने में आवत तो मुररिया के जमीनिया नीलाम होए वाला हो का? हाँ। ओकर छोटका भाई घरवा से भगावत हो। कर्जा ले ले तो का करी? अबे कर्जा ले ले तो ओकर बड़ा भाई होने, कैसे वो भगा दी? कर्जा भी ले ले, अभी झगड़ा भी चलत उन्ने घरवा में ना। अच्छा। अपने में झगड़ा झगड़ा करत हन। नहीं, नहीं, सही बात कहत हू, बड़का भैया ओकर कर्जा ले ला ले, लेकिन कर्जा ले ला ले तो बेचारा दिवाऊ भी देते काले रहल ने। तो सही समय पे ना चुकता कइले तो वही बदे जमीन बेचत आऊ। सही समय पे ना देले से? हाँ। अच्छा। अबे मर्दे, टाइम लेकिन ले लाल ने। टाइम ले ले, टाइम से ना दे पहिले से तो ओवर हो गल तो का। अबे यार, ओवर हो गल तो बेचारे के लगत है परिस्थिति सही ना रहल होई। बात सही कहत बा। परिस्थिति ओकर सही ना रहल होई, यही से बेचारा ना दे पहिले से। लेकिन ओकर छोटका भैया समझत ना हो। मेहरारू के चक्कर में पड़ के अपने भाई के घरे से निकालत हो। सब जड़ लगत है मेहररुआ का। मेहररुआ के यो बे, अबे यार, मेहरारू कै साल से यो भाई, बहुत होई, हदियो दौड़ के 10-12 साल से होई, बहुत होई 15 साल से होई। अब भाई ओकरे संगे, ओकर खून हो। अबे मर्द, अपने भाइयों के ऊपर तरस ना खातो। का करबा? पैक मर्द यहाँ से। अभी देखा, अभी घरवा में एक दिन ने, ओकरे घरवा में सुने में आवत ने, झगड़ा बहुत चौचक भल लाले। हाँ। और ओकर मेहररुआ जौन यो ने, अपने ससुइये के बहुत गरियावत रहिले, बहुत गरियावत रहिले भाई। हाँ? अबे मर्दे, बहुत गरियावत रहिले। बेचारी बता दिला ने, बेहोश होए से बच गल रहिले। अच्छा। तब मुरारी के कुल लइकन गइले ने, बचैले ने ओके। अच्छा। लेकिन का करब भैया, आजकल के दुनिया में ने भलाई के जमाना ना बा। हाँ। देखा, कुल बचेबो कइले ने, फिर ओकर दादी फिर ओके कोसे लगली ने। यार, का करे ले? ई देखा भैया, घर घर के नियम है, ई कुल के चक्कर में हमन्ने के ना पड़े के हो। हाँ। हाँ, ई कुल के नियम। तब देखा, कुछ सोना आवत है। ऊ सोना बड़का, ऊ आज नहीं दिक्कत हो जाए मर्दे। आवत है तब इधर। अरे आवे दे मर्दे। तब का होई? तब का होई, यही कुल होई जौन होए के चाहिए। हाँ। तो का करल जाए? सोचल जा तो सोना की जमीनिया नीलाम हो तो अब, अरे सोना काटला रे, अबे मर्दे देख तो रही जमीनिया के चक्कर में पड़ गेली। मुररिया। मुररिया के जमीनिया नीलाम हो तो हमरो जमीनिया बिचवाए चक्कर में हुआ का? चल हम नहीं पड़ जाए जाए। हाँ, तीनों मिला, तीनों जने मिला के। अबे दोनों भैवा लड़े, तू मर्दे लड़े दे। हमने तीनों मिला ले लेके। हाँ? मिल जाए पैसा। राजा, राजा बन जाए जाए, सस्ता में जमीन निकल जाता हो। इसमें देखा झगड़ा फगड़ा कुल करत तुन अपने में सस्ता में मिलू जाई। तब का? सही कहा तू है, सस्ता में मिल जाई, काम बन जाई हमने के। तब का? हाँ। लेकिन यार एक बात बताई यार। का? अब कितनो रहे, ठीक हो, लेकिन यार बहुत गलत काम करत हुअन। हैं? भाई खून के रिश्ता रहले, एक भाई के घर से निकालत हो ने छोटका भैया, बहुत गंदा काम करत हो। हाँ। ओकर खून रहले, भूल गले। हाँ। का करबा, जाए दा। तब का हमने चलन जा लेवन जा ओकर जमीनिया, बतावा तू। जाए दे यार, अब कुलन्ने ओकर परिवार को मन, बहुत बददुआ लगी अगर हमने लेब। ई बात सही बात। कुलन्ने लड़कन हुआ खेलल कुद्दल हुअन, बतावा वही खेलल कुद्दल के वही सरवा जमीन बेचत हो। और उ हमने के साथे घूमले फिरले ले लेन जा तो कैसन करी? अच्छा, एक चीज सोचे के चाहिए भाई, एक चीज सोचे के चाहिए। जौन दुनो भैवा जौन लड़ाइया करत हुअन, हाँ। बड़का कर्जा ले ला ले, छोटका कर्जा देले रहले। हाँ। अब जेके कर्जा ओके देवे के हो छोटका भैवा के, उ ओके प्रेशर करत हो। हाँ, तो उ अपने बड़का भैवा के प्रेशर करत है। बड़का भैवा, अब बड़का भैवा के परिस्थिति सही ना हो, तो ना दे पावत हो। लेकिन एक चीज और बा भैया, छोटका भैवा जाने ला का कहत हो? का? कि अगर पैसवा ना दे पावत हुआ, बतावत है हम जमीनिया खरीद ली तोहार। हैं? बतावा, जमीनिया खरीदे भी तो ओकर पैसा हो गल, लेकिन अपने भाई के पैसा देवे भी तो ओके पैसा ना भल। हाँ, वो कर्जा देवे बदे पैसा ओकरे पास ना। बतावा, अब भाईवा के अपने पैसा दे देलोत ने, तब उनकर काम कर देलोत अगला के, तब अपने भाईवा से कुछ दिन के और समय ले लेलोत, भाई दे दे। आखिर में भैये रह लेने यार। हाँ, हाँ। अब बता, बहरी कुल साले मजा लिए। अरे, जौन अगलिया बगलिया को हियां, उन्होंने कुल का सोचे थे, खूब मजा लेती है। अबे मर्दे, खूब मजा, बेचारे कुल प्रशासन के चक्कर में और पड़ के कुल एकदम मजा एकदम पूरा बेकार हो गल है। देखा भैया, कुल करा, लेकिन यार, अगर घरे में बियाह करा, अगर मेहरारू आई, हमेशा ओके डांट के रखा। हाँ, तब कपारे मत चढ़ावा। कपारे पे चढ़ाइबा तो ज्यादा दिक्कत हो जाई, आग मुते लगी। तब? वैसे भी उन्होंने के घरवा रोजे कच्चा है, सुने मा तो ओकर लड़कवन हवन ने, मुररिया के लड़कवन, हाँ। कौनो कुछ काम वाम पता नहीं, कौन चीज कुछ बड़ीवार कौनो काम वाम करे न, कुल बहुत दूरे दूरे जानल। हाँ? हाँ। लेकिन बेचारे हमेशा कुल टेंशन में रहा लेन। देखा, मिल जाए यार, उन्होंने के कहियो मिल जाए, भगवान आको खोल दे। अब उन्होंने अगर खोल दिए तो उन्होंने अपने दोस्ते की मदद कर दिए मर्दे यहाँ से। तब का? अगर बाई चांस अगर हम लोगों से प्यार मोहब्बत रही, हम लोगों की कहियो मदद कर दिए। हाँ। अब देखा का होला। तब का होई, बतावा? तब चला, पैसा वैसा जुटाए के चला, जमीन पहले नहीं, ले हमने देखा ना ले जा। बद्दुआ लग जाए ना। बद्दुआ। भलुक से दूसरे के चला दिया देवन जा, ओकर तब्बो पैसा बात मिली कुछ। खत्म हो जा। हाँ मर्दे, सही कहत हुए। तब्बो पैसवा मिलबो करी, दूसरे के बेच हाँ, तब्बो 2% मिलबो करी। तो ठीक है, चला एक काम करे जाए मर्दवा, जमीन उमीन के चक्कर छोड़ा, चला पहले दुनो भइवा में पहले सुलह करावल जाए। हाँ, चला। तब का? पंचायत बैठी बा का? पंचायत के चक्कर में पड़इबा पे जूता मरइबा। पंचायत सबसे बड़ा उम्मन के हो, दलिद्र इंसान हो। अपने घर के चक्कर, अपने घर के झगड़ा को ऊपर सही ना कर पाओ तुम पंचायत। चला तुमन भाई भाई के झगड़ा सही कर तुमन। चला तब चलें जा। पंचायत के चक्कर में पड़ के बेचारे के जिंदगी बेकार हो गलो। उ सरवा कुन अपने चक्कर में पड़ जाए। अगर हमरे ही तोरे में बात पट जाए तो कौन जरूरत पंचायत के? हाँ। करे छेदिया? तब का? चला तब चला, चलें जा। का कहत हुआ? चलावा देखन जा। चला। रुक देखी समय। हाँ, चल, चलल जाए। चला। चला। चलाओ। चली? चल मर्दे, समय हो गलो, अच्छा चलल जाए। चला। चल। चलो उतर। चल उतर रे।